में सब है, तो कौन कौन बताई हम? का भा, भैया ना आवत है का परदेस से? अरे उनके बात के मारा गोली। कैसे? का? मंकी। कह दे तोका पता ना बा का हम नमकीन खात ही। फिर से बताओ तेज से। बता दो गुन्नू। हाँ? नमकीन खाता है? मामा कह दे, मामा तोका पता ना बा नमकीन खाता ही है। दादी। कह दा हमहू एक दिन दाग देब तोहरे। का बनबू गुन्नू, बताए दे तो, का बनबू? पुलिस बनबू कि डॉक्टर? डॉक्टर सब बनावा। सब चिरई जाइए। का बनबू गुन्नू? डॉक्टर। केकरे लगाबू सुइया गुन्नू? केकरे सुइया लगाबू? पहले ट्राई प्रेम के ऊपर हो। का लेहे बाटेन गुन्नू मामा? गोली? केका मारत बाटेन? आय? तोरे? अपने पापा से बता देता। सब आए तो वहाँ है, मुर्गन, जा देखो। यह है के जा देखो। रखा। मेरे पास एक माइक है कि तोरे पास है? मारी? मिटका दे तो इनका। जो नमकीन खाया चली गई नीचे। या और कैसी यहाँ कहीं देखा। अबहीं कितना मस्त मौसम हो, बढ़िया से सीनिया बहुत एकदम साफ आवत बा। हरियाली। ना, देखा, गुन्नू पापा। लाल लाल कहाँ आवत बा? इतना साफ आवत बा, इनका लाल लाल आवत बा। थोड़ थोड़ खाओ। वो नहु दगी है। तो मामला बराबरी पा गया। ए, ए। कितना नीक चौका थी ना गुन्नू, गुन्नू प्रेम। ए, कहीं, ए। उतना नीक हम ना चौक पाए। देखा कैसे ले बाटे। कैसे ओकर रखे बाटे। मार बिट्टी मामा के तो। जाता ना है ना, काट ले। निकल गया होता है। तनी तनी खा। गंदी बच्ची। कूचा ओकर दांते से, कूचा दांते ते दबाए दा, कट जाए। मुंह नहीं करके। ए, हट। हटा दे, कटे निकाल। मजबूरी फंस गया है, का करे? वहाँ तो बंदूक ले आ। मार देब ना, हो जाबू सही। बाबू कहीं जाएगा, मग लिया, ये का? बंदा ही ना आवत बा तो वीडियो कहाँ शूट हो? गुन्नू यहीं। गुन्नू? के आए बा बेटवा? आ? फूफा? मुंह से निकालो उसे पहले। गुनगुन, निकालो उसे मुंह से। इधर ये लेटा बाटे। तो कल लेटे सिवा और कुछ ना सुझत पे। हैं? काहे का? बताओ, जब पत्ता गोभी काटे हम, प्याज काटे हम, सब चीज तैयार हम करी। तो ये चीज फालतू में बैठा रहन फिर? जीजा जौन आते हैं, तो काम करत रहन पर, हाँ, कहे यार खाए के ना बा, अगर खाऊ तो खाए ना। हाँ, हम ना खाब, हाँ। अरे देखी तू तो भाई, पहले नहीं अपना। ऐसे कल बदनाम करे रहे, कचौड़ी, कचौड़ी, कचौड़ी खाबू पहले तू है। विश्वास माना, आज कचौड़ी हम ना खाए हो। हम का? तीने चार ठे खाए हो। आठ कचौड़ी नहीं, एक ही दुई ठी खाए रहे बस। तू देखे, तू दू जने लेके कितना बैठा रहे, ठीक है? वो बताओ। गुन्नू ज्यादा कौन कचौड़ी खाया था? मामा ना? मामा खाए थे कचौड़ी। का हो? का करत बाटे? वीडियो जोड़त है। तू कचौड़ी उचौड़ी ना खाए जात बाटे? खाबे करब, भूख लागे। इनका देखे के बाद का लागत बा, का होइहैं? का होइहैं, का इंसान है, जानवर तो है नहीं। लागत तो ना तू इंसान है। अरे चला तू। डंपर लागत। यार, दिमाग ना खराब कर। बता दे तो। अब एक गुन्नू के बुलाए तो वो बताए। अरे, तू कहाँ जाओ तो बता दे। गुन्नू। जौन सिखाए बाटू उहे बोले। हम का सिखाए हैं? अरे चला बतावत क्या, तब के बताई। हम कुछ ना सिखाए, वो अपने आप जानिस, ठीक बा? अरे हाँ, बताओ क्या। गुन्नू, आ जाओ इधर। गुन्नू, मामा बुला रहे हैं। गुन्नू। गुन्नू, आओ ना बेटा। गुन्नू, मामा क्या नाम है बेटा? हाँ, प्रेम। प्रेम मामा, सही है। और का? बाल लल्ला है कि? लल्ले, आँखों का हो गया? गुन्नू, मामा के बियाह में का लेबू? का लेबू? गोल गोल। कई ठी लेबू? दुई ठी? दुई ठी ले मांगू। जौन पहनब उहे लेबे, हाँ? जौन मामी पहिने रही है, उतरवाए लहू। ठीक बा? हाँ, कैदा ना। कैदा हाँ, कैदा बेटा। आपे आपे पहना। और क्या, जानती है? तोरी खान थोड़ी है, वो मांग ले माँ बिट्टी, का बिट्टी? हाँ, कैदा तू गंधाई है। हाँ? हम पेरा देबे करब अपने बेटवा का। हम पेरा दे। ठीक है? कैदा रात बाय बाय। फिर तोका जेबी वाला खरीदबो ना करब हम। कैदा मामा खरीद देंगे जेबी वाला। कि अपनी खरीदा पर। मामा खरीद देंगे। अब की पहिल दाएं दइए ना बिट्टी। ओके, छिया रहा है। ले चली दाई आई तोका। ले चली। तो भैया रे, आप सब इस ब्लॉग में बनाए रहे हैं, आगे सीन आप सबका बाद में दिखाउब।